हे जिज्जी, अउतिउ नाहीं तुहू खाइ ले दुइ ठो सफेदा अमवा। अरे रुकि जाए, अबहीं कुछ हमार भइया लोग बहिनी लोग बचि गा हैं, उन्हू लोग का नउवा बोल दी तब अब खावा जाई। मोबाइलिया निकाल के फटाक फटाक बोल दियो। हले निकारन, हले हमहू निकार लिहन, हाले से बोले उठे। अंजू बहिनी हमार है मऊ जिला से, हरहरका फरकवा वाला डिपिया लगाए ही, कौनो आडल माडल हुआ। हे जिज्जी, दिव्या चतुर्वेदी सिद्धार्थ नगर जिलवा का है, मम्मी उनका मास्टर हुआ, उनका नउवा हुआ से राख्यो। अरे हमरे हुआ से हम केहू नाय भुलान है, ये बोल दियो तुही। पढ़त लिखत ही तो नाय कमेंटवा कर पउती। जूही जिला अयोध्या फैजाबाद के फूफी, शायद बहुत बीमार चलत ही। आप लोग दुआ करें कि जल्दी से स्वस्थ होइ जा, सही सलामत आपन ड्यूटी करें। उर्दू का टीचर हुआ, मास्टर हुआ जीआईसी मा। हाँ, आप लोग दुआ अरदास करा जाई। एक रोज ऐसे बीमार रहत रही पहलवे से, बस बेहोश होइ गई अचानक। सरकारी मास्टर हुआ, लेडीज। जूही जिला अयोध्या फैजाबाद के जूही बहिनी हमार बहुत दुखी रही, कहत रही फूफी का हमारे तबीयत खराब है। अरे ऊपर वाले से यह गुजारिश, आप लोग दुआ करें, ठीक होइ जा, स्वस्थ होइ जा, आपन ड्यूटी व्यूटी करे लागे। और आगे बोल दे जिज्जी, जल्दी जल्दी नमवा। साहुल मौर्य के नमवा बोल दे जिज्जी। साहुल मौर्य एसडी से, ममता मौर्य सादुल्ला नगर बलरामपुर से। अमित कुमार भइया के नउवा बोल दियो लखनऊ से। अब तोहरे लोग के मुँह जबानी नमवा याद है, यहाँ हमरे लोग लला मोबाइल बैठी है। जिज्जी हम ही तुही बोल दे जल्दी जल्दी, और बाकी भइया बहिनी लोग जे बचा रही हैं आगे कमेंट लिख दिए तो सबके बोल दिया। हाँ देखो, अब्दुल हामिद भाईजान के आईडी से उजमा इटवा सिद्धार्थ नगर से, एनहू हमार पुरान सब्सक्राइबर हुआ, बहुत कमेंट आवत रहा पहले। करीम खान भाईजान संत कबीर नगर से हुए, सुरेश निषाद भाईजान बस्ती जिला से हुए, रवि शर्मा भाईजान भइया हमार रायबरेली से हुए। इतना कमेंट कराला, बढ़िया आपका वीडियो जिज्जी, बहुत अच्छा लगता है। रवि शर्मा रायबरेली से ऐसे लिखाला हरदम में हुए चिड़िया। और जे बचा रहे कमेंट मा आपन नाव जिला पता लिख दिया जाई, हमरे लोग लई लेबे नाव, जान बूझ के नाई छोड़ा जात केहू के नउवा। ललका जिज्जी बोलत बोलत लोटि गयू। अरे एक ठो इकड़ा गड़े लाग रहा। सुरेश निषाद भइया बस्ती खोन कहे नमवा बोली भान। सरिता प्रजापति बहिनी हमार हुआ बस्ती जिला से, बहुत कमेंट नहु कहत रहा पहले, चलो कौनो बात नहीं है। अब्दुल्ला खान भाईजान हमार हुआ बस्ती जिला से, देखो सब जने पता सहित लिखे हैं, बहुत मजा आवत है नउवा लेत के। रीता वर्मा बहिन जी हमार हुआ महाराजगंज भदोही से। अमन राज गोंडा से हुआ, अमन राज भइया। बर्तिका गौड़ बहिन जी हमार दिल्ली से हई। शिवांगी गौड़ एक जनी रही, उन्हीं घर तो नाई हुआ, पहले हमरे कमेंट कराए। के जाने, वहीं का हुआ। मुस्कान गुप्ता के आईडी से राज गुप्ता बस्ती जिला से, राधा सिंह बहिन जी हमार हुआ आजमगढ़ से, नीसू सिंह बक्सीपुरा बहराइच से। हाँ, नीसू सिंह बहिन जी कमेंटो करत रही, वीडियो देखत रही पहले। रंजू यादव बहिन जी जौनपुर मुंबई से, कोमल मौर्य बहिन जी का होत दिया खरिया ललकी। हम ही तो ललकी होई। जाओ ललका जिज्जी, अपन नउवा अपना लइ लिहो। कोमल मौर्य जी है जिज्जी, जे निक निक शायरिया सहित कमेंटवा करे, खूब बढ़िया शेरो शायरी से कमेंटवा सजावे। हाँ, हाँ, हम जानित है कोमल बहिन जी का। अजरा सुल्तान टांडा अम्बेडकर नगर से, पंचायती बिट्टू के आईडी से परवेश श्रीवास्तव बस्ती जिला से, मानो चैनल के नाम है पंचायती बिट्टू। विवेक पाठक भइया हमार, उनके आईडी से शर्मिला पाठक बहिन जी हमार हैं। राजेश गुड्डी के आईडी से लक्ष्मी निषाद, करनैलगंज गोंडा से, हस्बैंड के नाम है राजेश निषाद। आप गेमिंग वैभव के आईडी से नीलम मिश्रा सूरज कुंड से बहिन जी हैं। कॉलोनी गोरखपुर, बहन गुड़िया उपाध्याय नौगढ़ से हैं। बहुत भइया बहिनी लोग कमेंट मा बधाई देत हैं कि आपने मेरा नाम लिया, बहुत खुश हुए। अंकित गुप्ता के आईडी से अंशिका राम स्वरूप गुप्ता संत कबीर नगर से, सुस्मिता शुक्ला के आईडी से सुषमा शुक्ला बस्ती से, यानी सुस्मिता बहिन के आईडी से सुषमा शुक्ला बहिन जी हैं बस्ती जिला से। आदित्य उपाध्याय भइया हुए बिजथुआ धाम सुल्तानपुर से। एक कमेंट और भी जथुआ धाम सुल्तानपुर से आ रहा, उन्हों ऊपर ही आ रही, रोशनी चौरसिया बस्ती से, अमजद खान भैया के आईडी से, अफीफा खान बस्ती से बहिनी, पुरान सब्सक्राइबर हुआ हमार, देखो हमरे हुआ सोई गए। नीतू चौधरी बस्ती जिला से, मुंबई में रहती हूँ बहिनी जी लिखे ही। साधना सिंह बहिन जी हुआ कान्हीपुर मिर्जापुर से। जया यादव बहिन जी हमारे हुआ, हे जया यादव बहिन जी कहाँ खो रे? बस्ती जिला से। प्रीति चौरसिया के आईडी से, प्रीति बहिनी हमार हुआ मुंबई का। My life is colourful, मानो चैनल के नाम हुआ लक्ष्मी बहिन जी का। दिल्ली मा रहत ही, बस्ती जिला का रहे वाली हुआ। My life is colourful channel का मालूम नाव हुआ। दीपांशी शुक्ला अम्बेडकर नगर से, सचिन विश्वकर्मा, श्वेता सचिन तिवारी, दुई जने जगह वगह ना लिखिन कहाँ खुआ। वंदना त्रिपाठी के आईडी से, आकृति त्रिपाठी मिठौल बाजार सिद्धार्थ नगर से। अरे हम मिठैया भुलाब नाई, नौगढ़ सिद्धार्थ नगर आए तो कहियो खाब। श्वेता सचिन तिवारी, तिवारी कही थे, श्वेता सचिन तिवारी बहिन जी के कमेंट बराबर आवत है। शिव कुमार सिंह भैया जी के गांव के नाम है छिटकपुर। शिव कुमार भैया ठाकुर हो आप, गांव के नाम आपके है छिटकपुर, लइ लिहन नौआ। कुसुम श्रीवास्तव बहिन जी हमार कानपुर का हुआ। आमिर खान भैया, पहिले कमेंटो बहुत आत रहा, अब ना आवत, चलो कौनो बात ना है, लेकिन जिलवा गौवा कुछ लिख दिए होते आमिर खान। डिम्पल तिवारी बहिन जी के आईडी से, श्वेता शुक्ला बहिन जी गुजरात भरूच से पुरानी सब्सक्राइबर हुए, जिज्जी अनहु अपन चीन्हे रहो। सपना यादव बहिन जी अयोध्या से हई। अक्षय भैया श्रावस्ती से हुए। अक्षय भैया जात पात कुछ कास्ट वास्ट नाई लिखे हो, श्रावस्ती खो इतना तो जान गएन। सविता राजभर बहिन जी हमार कहाँ का हुए, ई तो नाई लिखी। सरिता बहिन जी हमार बलरामपुर से हुए। मोहब्बत इब्राहिम भैया भानपुर से हुए। भानपुर तो कुल जिलवे मा है, कवन भानपुर भैया फिन से लिख दियो एक दाई। मोहम्मद सोनी बेवा बाजार से। हे प्रमोद सोनी भैया सुआरी, गलती से बोल दिहन। प्रमोद सोनी भैया तुम्हें बड़े अच्छे से जानी था, बेवा बाजार से बहुत कमेंट करत रहे हो। विवेक सोनी भैया बभनान से, हाँ, इन्हू बहुत अच्छे से चीन्ही था। आज आप लोग आवाज बढ़िया नाई सुन पावा गए होई, माइक के बैटरी खत्म होई गए रहा। अब फिन से बिहान सलहा वलहा डराए जाई, तब सन्नाटेदार आवाज सुनबो। और जे हमार भैया लोग बहिनी लोग छूट गए हुए और नाम लिख दियो जिला पता सहित, तब आगे वीडियो में लेबे। अब जाई था हमरे लोग सफेदा चूसे, अगला वीडियो बिहान। अगर नाव वाव बोले में कोनो गलती भई होई तो क्षमा करा जाई, ढेर पढ़े लिखे है ये नहीं है। और सन्नाटेदार नहीं, भन्नाटेदार आवाज सुनबो। जिज्जी तो और सन्नाटेदार कहे लागी।